श्रवण कुमार बने के सीजन आइ गया। हाँ, माने शादी ब्याह के सीजन आइ गा है। जैसे शादी ब्याह शुरू होत है ना, वैसे बेटवे श्रवण कुमार बने के कोशिश में लाग जात हैं। आप कहिए, "कैसे हम बताई थी?" ऐसे सुना, जैसे ब्याह कइके अइहें नया नया, तो मेहरारू कहिए, "हमरे महतारी बाप का उल्ट के जवाब ना दिउ, हम जिंदगी में ना दिउ।" और जे ब्याहे के पहिले माई बाप के कौनो बात माने न रहिए, वही एका कहत हैं, कहिए, "एक बात सुन ले, हमरे मम्मी पापा का पलट के जवाब ना दिहु, हम जिंदगी में ना दे।" चाहे अपने महतारी का जली कटी सुनाए होए बाप का, लेकिन मेहरारू से जरूर कहिए, टाइम पर खाना पानी दिहु, जवन जब कहिए वही समय पर कइ दिहु। चाहे अपना एक काम करे में महीना भर लगाए दिहे हो, वह रटत रहा हो, "हमारी दवाई लाए द, दर्द से कराहत", लेकिन ना लाए हो। लेकिन मेहरारू का जरूर वही इंस्ट्रक्शन देते। कहिए, "देखा, एक बात बताई, हमार घर में ना, हमरे हियाँ केहू लड़ाई झगड़ा ना करता है, ना हम करी थी। तो एक काम तुहू करे का, जबान ना खोली, केवल हंसे का और खाए का ना खोलू, बोले खातिर ना, चाहे उनके कभो ना पटी हुए घर में।" तो यह कहत रहन हम कि शादी ब्याह के साथे साथे श्रवण कुमारों के दिन आइ गा। अरे चला यहीं से सुधर जा, तब्बो बात बन जाए। यहूँ से उनका सुधरे के ना आया है। बस ई तो 3-4 महीना का दिखावा, धीरे धीरे अपनो पटरी पाए जइहें और जेका समझाए रही हैं वो पटरी।